भभुराहा दीदी, अब का बताई तुहैं, हम कुछ नाई कह पाइत बाटै दादा, कुछ नाई कह पाइत। मनिया नाई कि का कम रही बनवारी, दुई दुई मिलन के लई आइन। ओकर का नाम बाटे? का नाम बाटे? ललकी दखिनाही, ओ ललकी दखिनाही, हमार बतिया सुनो, सुनो, ओनरे दुनो मिलन का का नाम है हमरे सौतिनियन के? का नाम है रे ललकी दखिनाही? जा रे जा बड़की जीजी, तोहार सौतिन नाई हुए, आ नमवे जाने चाहती त पुष्पा चमेली नाम बाटै ना। पता नाई कहाँ भगवान हमन का फंसाई दिहिन दादा, हमरे बड़की जीजी का हम्मे कहाँ उलझाई दिहिन कि कहाँ हमरे चली जाई, कुछ समझ नाई आवत है। सुनियो, सुनियो भफराहा दीदी, सुनियो, अरे हमारे दादा, ओ दादा। नइकी का कम रही भफराहा दीदी, नइकी का कम रही। बहिनी शांत होई जावा, शांत होई जावा, तोहरे लोग तो फालतू में कान का बलबा किहा बाटिउ। अरे हमका मालूम बाटे तोहरा जौन बाटिन मनसेधू, वो ऐसा नाई बाटिन। एक बात बोली मोटका बहिनी, एक बात बोली, बनवारी ना ऐसा नाई बाटिन, बनवारी बहुत नीक बाटिन। हाँ, उनके ऐसा कौनो मकसद वकसद नाई बाटे कि तोहरे खरती सौतिन ले आई हैं। बनवारी बड़ा नीक मर्द बाटिन, जानियो। हमका तो नाई लागत बाटे कि बनवारी ऐसा कह सकत बाटिन। नाई लागी, ये हमार भफराहा दीदी, तुहे नाई लागी, काहे कि हमन का मेहरारू होई, हमरे जेर बीतत बाटे। अरे हमार दादा, अरे हमार दादा। हे हमार भफराहा दीदी, हमरे बतिया केहू के ना यकीन होत है। ललका दखिनाहा त वैसन बैठ के खात है, ऐसन बैठ के खात है, जैसे कोनो परवाह ना बाटे। अब बूढ़ा जाओ कहे त बूढ़ा अब्बे कहिया हलवैया के बिटिया अस, हलवैया के बिटिया अस। जानत बाटू, यही के नाते बूढ़ा से नाई कुछ कहे जाइत बाटे। चाहे बेटा वो अपने समझावे, चाहे ना समझावे, लेकिन एक दिन हमार जरा जे ज्यादा जरी ना, त घर भर के सुताई देबै, जहर पियाई पियाई सुताई देबै, हे नाही त। अच्छा, अच्छा, चला, अब ज्यादा परेशान ना हुआ बा, चला, चला, खाई ले, जिलेबिया खाई ले, आ ई मछरिया खाई ले, तोहरे खातिर तोहर बुढ़वा भेजे बाटीन। नहीं, नहीं, भफराहा दीदी, पहिले तू खाओ, तू खाई ले भफराहा दीदी, अब हम खाई लेब, अबहिन हमार जियरा नहीं कहत है कुछ खाई का। यही जियरा कहत है भोकार छोड़ छोड़, एतना रोई, एतना रोई, एतना रोई कि आपन दुख दर्द कुल भुलाई जाई, भुलाई रोवत रोवत। ए ललका दखिनाहा, तोहरे लोग का करत बाटिउ? हमार बतिया सुनता, सुना हमार बतिया। तोहर बड़की जीजी एतना मुराबलब में बाटी, आ तोहरे लोग आपन मुचकी मार मार खात बाटी। सबसे पहिले भफराहा दीदी, मोराबलम नाई होत है, प्रॉब्लम होत है। और हाँ, ये आपन प्रॉब्लम खुद बनी बाटी, तो एमा हमरे का कह सकित बाटे? जवन चीज नाई बाटे, तवने चीज के लइका बैठी हैं। ठीक है, ठीक है, कौनो बात नाई। हमका मालूम बाटे, इनके दिमगवा होइगा बाटे खराब। तब कुछ ना कुछ इन्हें करे के परी, समझावे के परी, बुझावे के परी कि ऐसन कौनो बात नाई है, लेकिन ये समझे बुझे वाली इंसान ना हुए। कौनो बात ना बाटे, कौनो बात ना बाटे, हम समझाए ले हूँ। कहो ललका जीजी, हमन से तो बड़की जीजी सुधरी नहीं, समझी नहीं, तो ये कौन खेत क मुरई हुए? इनसे हमार बड़की जीजी भला माने जाने वाली बाटे? अजरिया जाए दखिनाही तहूँ बाटे, कोशिश करे में का जात बाटे, कोशिश कइके देखे चाही, के जाने, के जाने नुक ट्रिकिया काम कई जाए। बड़की जीजी हमार समझ जइहें, होश हवास में आई जइहें तो जानत बाटे ना, जानत बाटे, जानित बाटे ललका जीजी, जानित बाटे। कम से कम चंपा बसंती के भंडा त फूटी भंडा कि किन किन कपड़ा पहिन के पूरे गाँव में नाचत रही भतरा काटा लोग। हमार त हिम्मत नाई होत है, हिम्मत। हाँ, कि बड़े जने से बताई दी बतिया, और बुढ़ऊ से बताई दी, हमार हिम्मत नाई होत है ललका जी। वह हाल हमरा बाटे, शरम लागत है, शरम। कैसे बतावे कि किन किन कपड़ा पहिन के नाचत रही। हमरन के इतना शरम लागत है खाली बोले से, बोले से। और अन्हरन के पूरा शरम हया जवन रहत है, बेच बिकिन के खाए गई, खाए। हाँ? अच्छा, जवन भाई तवन भुलाई जा, पहिले जिलेबिया खाई ले, मछरिया खाई ले, जाने। ए ललका जीजी, जहाँ तक हम कहित बाटे, पहिले मछरिया खाई लिया जावा जाए, जिलेबिया अब्बे खाई जावा जाए, लड़कवन के आई जाई दियो। बहिनी का सोचत बाटिउ? हला, हला, लइ ले, लइ ले, खाई ले, जिलेबिया खाई ले, चाहे मछरिया खाई। नाही भफराहा दीदी, हमार जियरा नाही कहत है कुछ खाई का, खाई ले भफराहा दीदी, खाई ले, तोही खरती मंगाए रहन, खाई ले। बड़े दिन पे हमरे घरे आए बाटिउ, त तोही खरती मंगाई देन बुढ़ऊ से कही का। ये का बोलत हई मोटका बहिनी? अबहिन परुइया तो आए बाटेन। होल लियो, कहत हई हम नाई आए रहेन। तोहरा के कुछ याद वाद नइखे का? जा भफराहा दीदी, मजाके के मूड में नाई बाटेन। इतना दिन पे हमरे घरे आए बाटे, ऐस नाई बस बोलत हई। चुपाई मार के खाई लियो, खाई जिलेबिया। कहा मोटका दारो, बहुत बलबलाई गा बाटिउ तू, बहुत बलबलाई गा बाटिउ हो। का भई सासू अम्मा, का भई? हे मोटकाऊ, मोटकाऊ गदहिया, तू हमार नाक कटइबे लपटियानी, हमार नाक, हैं? कह रही चटकीला घरे चटकीला के पीट के आ बाटिउ। हाँ सासू अम्मा पीटन चटकीला का, काहे कि वहाँ गुदुरी तूर के लइ रही, गुदुरी पूरा खेतवा सत्यानाश कई दिहे रही। कही तो बाटा मोटका दरो, अब तोहर पकड़ के चेचा हम दबाई देब, दबाई जानिउ कि नाई। बेचारा का चटकीला का मारी के ऐसन बुरा हाल कई दियो मारी के कि रोए रोए गाए गाए उनके हालत पस्ता बाटा है। आय, कहत हई बड़की जीजी कबो हाथ नाई लगाए रही, अया देखो आज मारी के गई मारी के। हमरे पतोहा का मारी के भतारी काटे, वाई का जिलेबी तूरत, जिलेबी मछरी फ्राई खात हयू, तोहार मारी के हम भूबुन फोड़ दी। रहाई दे सासू अम्मा, रहाई दे, बड़की जीजी बड़ी हुए, नवरहन नाई दे चाहित बाटे हम। चला सासू अम्मा, चला लौटी चला, लौटी चला, भले मारी भले गरियाई। अरे ऐसा कैसे लौटी चले, ऐसा कैसे लौट चले? यन्है मारब आज, जतना मारे ही हमरे पतोह का ओतना मारब यन्है। ई का कहत है तोहरे लोग? मोटका बहिनी ना केहू के मारे बारे वाली नाई बाटी। हाँ, नाही ता। देखा भपुराहा, ई हमरे पतोहिया के बीच का बात हो, त बीच में ना पड़े, जानिउ कि नाई? बहुत तू बोलत बाटिउ। आवाज का हमरे पतोहिया के लगे आ बाटिउ, ऐसा ही देखी था लगातार आवत है यू। हैं? हमरे पतोहिया फुसला फुसला जिलेबी खाबू, मछरी फ्राई खाबू। कहा हमार नानी लोग, कहा हमार नानी लोग, तोहरे लोग, जब हम खाना गरमाए कही त बहिनी, गरमाई द खनवा तब खाई, त तोहरे लोगन का करेजवा जुड़ाई जात बाटे। हाँ, आ मछरिया फ्राई कई के जौन खवावत ही वैरू गैरू नत्थू खैरू के, तब नाई तोहरे लोगन का भारी पर। ए सासू अम्मा, हमरे मछरी फ्राई वाला नाई किहे बाटेन, ई त बुढ़ऊ भेजवाए बाटेन बजरिया माई की। हाँ सासू अम्मा, हाँ, मने इतनी सत्यार बाटेन, ई ठंडी में बटरी रहो हमेशा, मने देखत हयो, देहिया यहाँ गरगर गरगर कांपत है ठंडी का मारा, आ ऊपर से तू कहत ही हमरे चूल्ही के बैठ के मछरी फ्राई करब। तारी के तनहन के मुँहे लगा बेकार बाटे। हाँ त मोटका धरो, बोला, बोला, तू सफाई में कुछ बोले चाहती हो अपने? आवा, आवा चटकीला के बूढ़ा, तुहे नाई ढोए रहन त एके मतलब नाई बाटे, तुहे हम छोड़ देबे। तू हमरे घरे वरहना लइके आ बाटी, वरहना, हमरे बुढ़िया चढ़ाई फसायु, हमरे खेता में आइ गुदरी चरायु, ऊपर से जब तोहरे पतोह का पीटन, त आई के हमरे घरे वरहना लइके आई हियो। एक मोटकी पतोहिया तोरी याददाश्त चला गया बाटे, त क्या मतलब नाई बाटे, ते जका पइबे तका पीट धरबे। अरे जानते, जानते, अगर चटकीला का बूढ़ा 100 नंबर के लगे फोन लगाई देती पुलिस के लगे, त जनते तोरे कौन हसर हुआ तय? पहली नंबर सासू अम्मा पुलिस के लगे फोन लगावे के होई, त 112 डायल करे, 112, 100 नंबर पे लगइबा, त नाई लागी। पढ़ना पढ़ावत ही भतार काटो, पढ़ना पढ़ावत ही। अब्बा जानत नाई बाटे, अब्बा तहन नट्टी चबाई लेबा यहाँ। जरिया जाए, कुछ बताऊ लायक नाई बाटे। जा बूढ़ाऊ, अपने बात ऊपर रखत हियो, कबो कदार हमन का बतिया सुन लिया कराऊ। ए रूपमती, उ कुल छोड़ाऊ, हमरा पता है कि इंसाफ देबू कि नाई देबू? हैं? कैसे तोहर पतोह हमरे पतोह का मारिस, कैसे मारिस? ई मोटगदरी अपने आप का नानी बनत ही, नानी बनत ही सबके, देसवा का नानी। काहे दे रहा है? तोहरे लोग लड़ाऊ ना दादा, लड़ाऊ ना। चलो, चलो लौटी चलो, ये सासू अम्मा लौटी चलो अपने घरे। ऐसा कैसा लौटी चली ये चटकीली? ऐसा कैसा लौटी चली? तोका नाई परवाह बाटे त पीट उठी बाटे मटकी का हाथे, लेकिन हम्मे बाटे परवाह, हम्मे बाटे। हम यन्हे छोड़ब नाई मोटगदरो के आज। लेबै बदलवा, लेबै, जरूर लेबै। देसवा का नानी हम्मे कहत हई, देसवा का माई की तहरे लोग बन गई, तहरे लोग। दूसरे खेत में डाका डारियो, इहो नाई समझ आए, जब जान पाई खेतवा वाला, जान पाई तो तहरे लोगन का हड्डिया पसलिया एक कई दी, तूर ऊर दी। तू चटकीला का बूढ़ा, तोहार हड्डी बाजत है देही मई की, लेकिन तू हमसे लड़े भिड़े चली आयु। तू ये काहे भुलाई गई, ये काहे कि जैसा चटकीला के ढोए हैं, वैसा तुहू के ढोए सकित है। देख मोटकी पतोहिया, गलतिया किहे बाटे, तब आपन गलतिया मान ले, मान, जाने कि नाई, ऐसा दादागिरी ना कर कहूँ भी। जानत बाटे, जानत बाटे, केतना मार खाए बाटी चटकीली, एतना मार खाए बाटी कि खाना बनावे लायक नाई बची है। लंगड़ाए लंगड़ाए बेचारी चलत है। मांग ले माफी, मांग ले, मांग ले माफी, आ गलती मान ले आपन। गलती मानी हुआ हम, आय? बूढ़ा, हुआ सहवास में बाटियो कि नाई? तुहई लागत है हम गलती आपन मानब बिना गलती के, हैं? लागत है तुहई, लागत है तुहई गंगाराम के लगे भेजे का परी। यही तो बात है सासू अम्मा, जब हमार सौतीन लाइला हमरे घर में बैठाया है ना, नाई कुछ बोली था तो या क्या मतलब ही नाई बाटे कि तू कुछ बोलबू कुछ। काहे सासू अम्मा, काहे मुँहे लागत है बड़की जीजी का? जानत है जब 5-6 साल का याददाश्त इनका चला गया बाटे, त तू काहे मुँहे लागी बाटियो? ये कौनो याददाश्त वाददाश्त नहीं गया बाटे, मोटगदरी का कौनो याददाश्त वाददाश्त नहीं गया बाटे। भतारी काटा उलुआ के याददाश्त चला जाता है, तो एकर पूरा याददाश्त आ जाता कि ऐसा याददाश्त चला जाता है। ये अपने आप का नानी बनत है, आ तू इनका लोगन का सपोर्ट करत ही, सपोर्ट, हैं? तोहरा लोगन का मार मार हम थोबड़ा बैरंग दिया। ए सासू अम्मा, सोच लिया, एक बेरी और सोच लिया, बड़की जीजी से पंगा लिया, मौत के मुंह में हाथ डारे के बराबर बाटे। जानी जाई जान, फिर हमरे नाई आइब किनारे तुहे बचावे। जरूरत नाई बाटे कि तोहरे लोग हमें बचावो, तोहरे लोगन के हाथे बचे से अच्छा हम मरब पसंद करब, मरब, जानियो। ठीक बाटे बूढ़ा, फिर सोच लिया, सोच, फिर हड्डिया का चूरन ऐसन बनी, ऐसन बनी ना कि हवाइया में उड़ी। अब बुढ़ऊ का, बड़े जने का, खुद हमरे ना तुहे बचाए पइबे। आ जा ललकी दखिनाही, रहाई दे तनरे ना समझावे इनका लोगन के, इनका लोग हमरे हाथे मार खाई बिना दुबराई गई। रुकी जा, मार मार मोटुआई दी त बाटे, रुकी जा।